बुधई, ए बुधई, अरे घरा मा से निकर आओ सार, घरा मा का हरदम घुसरा रहत ह तू? निकर जल्दी, कुछ काम बूत सार देखत नाहीं, देखा है, निकर जल्दी। खबरदार पप्पा, जबान अपने काबू में रखो, का बताई देत बा। अब बुधई मेहरारू लड़का वाला आदमी होइ गए हैं, ठीक है? परिवार है बुधई के पीछे। मेहरारू के सामने हमारी बेइज्जती करते रहते हैं 24 घंटा। जब होई तब बुधई, बुधई, बुधई। जाओ जौन करे को तौन करो, हम काम करने नहीं जाऊंगा घर छोड़ के, ठीक है? बुधई, यस है जबान तो लड़ायो ना, पहली बात तो हमसे जबान न लड़ायो बिल्कुल। दूसरी चीज, जब तक घर में घुसरा रहबे 24 घंटा 30 दिन, तो चार ठो पशु पाले हन, वन्हई चारा दाना के देई? अरे मर जाबो, दूध देखे के न मिली, आँखी में लगावे के कहूँ। जाके इज्जत से चरी वरी काट के लेके आओ, बालो, ठीक है? ऐसा है, मैं वाइफ स्टाइल से जिंदगी जीऊंगा, ठीक है? लाइफ स्टाइल हमारा पूरी तरीके से बदल के अब वाइफ स्टाइल हो गया है। जितना हमारी मेहरारू कहेगी, खाली वतना ही काम करूंगा। वो नहीं चाहती है हम खेत में जाए के काम करूं, तो बिल्कुल नहीं करूंगा। जैसे मर्जी वैसे करवाओ, हम कुछ नहीं जानता हूँ, हमारा कौनो ठेकेदारी नहीं है। समझ में आई बात कि नहीं आई? हम्मै बहुत ज्यादा सतावे के कोशिश न करो, नहीं बाँट के हो जाब अलगे, अकेले भुलभुलाए उठबो वहीं 15 बीघा खेते में, का जाने रहो तू? त सारे जब रणुआ घूमत रहिस तबै ठीक रहा, कम से कम टहल बूत तो होइ जात रही घर का। बुधई, धमकी न दियो हम्मै, यका तू दोनों कान खोल के ढंग से सुन लिहो। हम्मै जो धमकी दिए तू कोशिश किहो ना, तोहरे धमकी बाँटे का है तो हमरे कलम अंगूठा है। खेत बारी घर दुआर कुल कइ देब नीलाम, जाब लिख दियब केहू कहिया। मर जाबो दाना बिना, वह मेहरारू पकड़ के बैठा रहे ससुर। तबलदार भइया, जहिया से पतोहिया आए है तोहरे घरा मा, तब से तू बाप पूत तितिरवन घत बाजत ह 24 घंटा, यक्कहु दिन शांति से नाई रह पायो, हद भय नहीं कहे। बुधई, का माजरा है यार, कुछ समझ में आवत नाई है हमरे। अरे पूछबै न करो चिरौंजी भइया, का बताई तोहरे सबके बाती मा आए के एकर सारे बियाह कइ के हम बाझ गए हन। आज 18-19 रोज होइ गए, घरा मा से डंडियाते न है सार। पता नहीं दिशा मैदान करे जात है कि वह घर ही सारी कइ लियत है। कहेन जा चरी काटि लाओ तो कहत है कि हमरे मेहरारू के सामने हम्मै बोलो ना, डांटो ना, जौन मेहरारू कहेगी खाली वतना ही करूंगा। देख लियो यह सार अकियल है हमरे, मार एकदम जिंदगी जहन्नुम कइ दियत बा 18-20 रोज से। हम नाई बैठ वैठ पाइत, एका पेटवा निकरा है, तब अब चौवा चांगर खोल के खिए दी, जवन तोहरे सब कहा तौने करी भइया। अब ई तो गलत है ना बुधई, जैसे घर दुआर, खेत बारी, पस परानी, यका कुल साथन साथे करे के परी तुहें भइया। अकेले बाटे तबलदार भइया कि है न दुइ न चार, न ईरखा न परसंताप, तब आखिर टहलिया काहे नहीं करत हो तू? हाँ, घर टहलिया संभारो भइया। ऐसा है, तोहरे सब कान खोल के बात सुन लियो। यतनी मुश्किल से यतना रोए गाय के कौनो मेर के हमको मेहरारू मिली है, तो मेहरारू के खिलाफ कुछ नहीं कह पाऊंगा। हमारा जिंदगी बदल गया है। पहले लाइफ स्टाइल था, अब वाइफ स्टाइल हो गया है। मेहरारू जो कहेगी खाली वतने करूंगा। अगर वो नहीं चाहती हम खेत पर जाऊं तो नहीं जाऊंगा। एक दिन गोबर उठा दिया था, हाथ गंधाने लगा हमारा। मेहरारू ने हमको कह दिया कि तुम्हारे हाथ में गंधा रहा है। वह दिन से हम बिल्कुल कसम खा लिया गंगा उठाए कर कि अब बिल्कुल गोबर, हौदी, नादा, ये सब बिल्कुल नहीं करूंगा, चारा भूसा कुछ नहीं काटूंगा। ठीक है, हमको हमारी जिंदगी जीने दो, नहीं तो मेहरारू को लेके चला जाऊंगा बम्बई दिल्ली, वहीं कमाऊंगा खाऊंगा, लौट कर जिंदगी में वापस घर नहीं आऊंगा, इतना जाने रहो। तबलदार भइया, अब चूक तो होइन गए, लेकिन अब बियाहवा तो भाई जरूरी रहबै किहिस। यह बुधई तोहरे कुकुई कढ़ाए कढ़ाए रोवत रहे, जई मिलत रहा चही से गाँव के, तब वमहन तोहार बड़ी बदनामी होत रही। अबहीं तू एक काम करो, एक ठो मनई राख लो, कोनो काम बूत करे वाला, जौन खियत चौवा चांगर कुल दिया खाए। ज्यादा से ज्यादा 6 महीना बाद ये बुधई तीर होइ जइहें, जो रोवत ना आए तोहरे लगे माफी मांगे, तब तू हमसे कहो, ठीक है? बस कुछ दिन। बुधई भइया, यस है, यह गाँव में तू ही नाई मेहरारू भक्त भयो है, बहुत जने रहे पहिले, समझो, सब तीर होइ गए, अब तोहरे तीर होए में 2-3 महीना के समय है, जानो। चिरौंजी काका, जैसे हम तीर होई चाहे तलवार होई, उसकी चिंता तुमको नहीं करने का है, ठीक है? हम अपने मेहरारू के साथ बहुत ज्यादा खुश हूँ, उसके बीच में हम केहू को देख नहीं सकता हूँ, बिल्कुल बर्दाश्त से बाहर है। हमको डिस्टर्ब करने का बिल्कुल कोशिश नहीं करेगा कोई।